हाँ, हाँ। कौन मर गए? हमार पड़ियवा लइके भाग गए। तनी भर निदिया काव लाग, हमार पड़ियवा लइके भाग गए। मिल जाए अगर तो ओका ही गाड़ दी, ओका ही डंडवा से लठियाई दी, डंडरे डंडर डढ़ियाई दी। कौन चोराई गए हमार पड़ियवा, लइके चला गए? तनी भर काव सूत काव गएन, हमार कुल पड़ियवे चोराई लइ गइन। आज जान पाई तो न, आज छोड़ब नाई हम। आज चाहे जौन हुई जाई, देख लिए आज काव कइ लियब। ए बूढ़ा माई, ए बूढ़ा माई, हमार पड़ियवा देखे हयू? ई तो हमार गइया हुए चरत ही। हमार पड़ियवा ई कहूँ कौनो चोराए लइ गए, हम जानी नाई पाएन। पहली बात तो ई बताओ कि हम तुहें बूढ़ा माई देखिला कि जिज्जी देखिला? कौने एंगल से तू जिज्जी देखेलिउ और हमरे एंगल से तू बूढ़े माई देखत हिउ? अच्छा, तू बूढ़ हो तो यानी कि हमहू बूढ़ है, हैं? ये कहा चाहत हो तू का? अरे बुढ़ऊ, सठियाओ ना ज्यादा, इज्जत से रहो बुढ़ऊ। अब एज होइ गए तोहार। ए जिज्जी, I mean ए बुढ़िया, कौनी ओर से त हम तोका बुढ़वा देखाइत है, बता? कौनो ओर से हम बूढ़ देखाइत है? हमरे ऐसे तो अभी खियलत खात हैं, अभी कूदत हैं। ए जिज्जी, बूढ़ होबो तू, हम बूढ़ ऊढ़ नाई हई। ऐसन बात हमें अब फिर बोलो ना। अच्छे अच्छे लोग कहालिन कि ए, हई देखो, मगहरवा कितना जवान बा अभी। जवान बा? कौनी ओर से जवान बा? जवान होते हो तो अपन परियवा नाई संभार के रखते हो, भाग गई कंका। कहालिन जवान है, जवान है, जवान है। डंडा पकड़े हाथ में, चश्मा लगाए हैं आँख में, कहालिन जवान है। ए जिज्जी, हम तो चश्मा शौक से लगाते हैं और ये जवानी झुकने ना पाए, इसीलिए डंडा पकड़ते हैं। तुम क्या जानो इस राज का है बात। ए बुढ़वा, ज्यादा सठिया ना, जा अपन काम कर, जा अपन पड़िया हेर। पता नहीं कहाँ हरवा दिन अपन पड़ियवे। बेचारी उहो काव सोचत होई कि का करे, कौने खात हम चली आयन, जौन हमें संभारी नहीं पावत, इतना बूढ़ बुजुर्ग आदमी। कब्बे से सुनित है, हाँ, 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 हाँ करे रहो। और अमोक पेड़ो के किनारवा जात रहन हम घास लावे, कहन कि जाई घसिया ले आई, चरवा दे दी अपने गैया के। त देखी त कान कौन बूढ़ हैं, हैं, पै, पै करे है। तुम कहन देखी पूछ ली का होई गे, का ना होई गे। तो यहाँ देखी था अपन पड़िया पूछे के बजाय तू हमसे जवानी अपन देखावत हो, अपन बुढ़ापा बतावत हो। कब से हमार गैया भुखान होई, जाहू नाई दियत हो, ना अपन जाते हो हेरे वेरे, एकदम हिम कचुआ धई दियो हो। का करी, कूद के मना का त मर जाई, इतना परेशान होई गए। हे जिज्जी, हे जिज्जी, हे जिज्जी, गुस्साओ ना जिज्जी, हमार मदद कइ दो जिज्जी। हमार भैंसिया घरा बहुत रोवत होई अपने पड़ियवा कत्ती। हमार नोखे के ठू पड़िया भय रही जिंदगी में एक बार मेरे भैंसिया का, और वैसे वो बिछड़ जाई तो बहुत रोई। अभी नया नया भैंस लाए रहन हम जिज्जी। तो एम्हे हम का करी? तुअर पड़िया हरान ते जान रे मगहरवा, हम जाइत अपने कामे से, हम तुअरे काम में नाई फंसब। ते हमार बहुत मजा लिए है। हे जिज्जी, जिज्जी, ए जिज्जी, रुक जाओ जिज्जी। तू हमरे भैंसिया के दर्द समझ सकत हू, काहे कि तू तो भैंसे यस you, जिज्जी। आय, काव कहे? फिरू मजा लिए हमार? हम तोका भैंस देखाई थे। अब तो औरो नाई हेरब। सोचे रहन कि लाओ तनी बर हेर दियब। अब वही कहूँ होई बिछड़ी होई, अब देखी थे। लेकिन अब वो नाई करब, अब जाई थे। अब एकदम से जाई थे। मगहर कहाँ कहाँ चलाए मुँह दिखावे। सुबेरे सुबेरे मुँह देख लेन, मुसरिहा का खराब होई गई जिंदगी, I mean दिन। सोचन लाओ बुजुर्ग आदमी है, हेर दिया बब्बा, ना कहूँ लाठी डंडा ले कहीं गिर गिर परे कहूँ अबै ई नलवा में और नदिया में, तो का होई इनका? लेकिन अब वो नाई करब, जाओ गिरो परो चाहे धसे जाओ, अब तो हम पूछबो नाई करब कि तू कहाँ गयो, कहाँ नाई गयो। ए जिज्जी, ए जिज्जी, नाराज ना रहो जिज्जी, हम तो मजाक करे हन जिज्जी। हे जिज्जी, हियर दे हमरे पड़ियवा का, हमार चंपा हमार इंतजार करत होइहैं जिज्जी। कौन चंपा रे? कौन चंपा? चंपा, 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 कौन चंपा? तोरे तो मेहरारू फूलमती नाम है ना, तो चंपा चंपा काहे कहत है? बूढ़ बुजुर्ग होई गो, लेकिन अकिल बुद्धि नाई फैला। बुढ़ऊ सठियान होई, आई के बगियो तरह, ई तोरे सठियाब लाग रहा है। जिज्जी, अभी कुछ खाबो नाई करे हवे। चंपा हमार इंतजार करत होइहैं, हमार कहत होइहैं, अबे अइहैं, दो चार कटोरा भात और 10-20 रोटी खइहैं हमार चंपू बाऊ। हे जिज्जी, ना गुस्सा, हमार हियर दे जल्दी, हम चला जाई अपने घरे। चंपा के नरम नरम हाथ से खाब अब रोटी। अच्छा, ते फूलमतिया के चंपा चंपा करे है, तब्बे तो कही ते चंपा चंपा हुए किए। आ हंसो ना या दाँत चिदोरी भर ना, दाँत को मुंह में बाय नाई। अच्छा, हमें नाई लागत है ई तो, हंसते डारो रे। जाओ अपन पड़िया हियरो चाहे भैंस हियरो, हमसे मतलब ना रखो। चला जाओ चुपाई मार के सीध कायदे से यहाँ से, ना ढकेल दिए बही नदियम। हमहू जाइत रे बुढ़वा घरे अपने, जाइत घास बारी लइके अपने घरे। हमार भैंस भुखान होई, गइयो भुखान होई, और झुनझुनो पापा हमार देखत होइहैं रास्ता कि कहाँ चली गई, और मिर्चियो हमार रोवत होई। हम जाइत अपने घरे, अपन लड़कन बारी छोड़ के आए हैं, इनके पड़िया हियरी। हमार दिमाग खराब है जैसे, हम एकदम ठीक ठाक ही। सठियान हो तू, जाओ अपन पड़िया हेरो और काहे सूते हो, ई तोहार गलती। तू जाओ अपन हेरो, अपन काम करो, हमें जाए दो। हट। हमरा कुछ देखात नाई आए। आई गयो लाइन पे, निकारो चश्मा तब देखाई तोहरे। जाओ चश्मा निकाल के पहले हियर लियो, और देखाई ना दियो आज से। और पहले तो सुबेरे देखाई ना दियो, तू तो मुसरिया हो, दिन खराब कई देत हो।